कहो चौकीदार। हाँ। आज हवलदार काहे ना आए? आवत होइहैं का। अच्छा यार, समय से आ जाए के चाही यार। आवत। चला ठीक है, आवत। चौकीदार, एका काहे खिड़किया खोल दे, इतना तेज घाम लागत है। खिड़किया बंद है, घमवा ज्यादा है, रीस लागत बा। अच्छा। हाँ। तो उनके लगा फोन लगावा, हवलदार के लगा। पूछा कहाँ बाटेन? हेलो। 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 बहिर रहत के तो मोबाइल दे दे बाटे। अरे यार, आवाज ही ना आवत बा। देखी तो। तो देखा। हेलो, सुनात तो बा? अरे यार, ना आवत, नेटवर्क ना होई ना। हेलो, हाँ हवलदार, जल्दी आओ, नाहीं तो पेमेंट कट जाए। हाँ दरोगा साहब, आवत है, रास्ते में पहुँचा है। हाँ ठीक है, आवा। ला, बहिर रहा तो का सुनाबे ना करते। दरोगा साहब, नया कार। नया कार है कि नमस्कार है? अरे हम जाने नया कार। कहो हवलदार। हाँ। ता जुतवा कहाँ बा आज? दरोगा साहब, हमरे गाँव में बियाह परा ना, वहीं दइ दिन रहे। अच्छा, ठीक है। वह लइ गए रहन ही, तब से आज तक पता ना चली। हाँ, तो का एफआईआर ना लिखवाया? तू एक दिन सोचा हमरे बारे में जी ली। अरे, और कैसे जीबे, इतना मोटान तो है। दरोगा साहब लगा फोटो खींच दी। तो का हवलदार के जूता हेराइ गया, तो का सेल्फी के लागा है? अरे, कि खींच लिए, का हो गया? जूता खींचे होते पता लागत, हेरो जाते। सब बात छोड़ा पहिले, आज कुछ जुगाड़ उगाड़ होए कि नहीं? होए दरोगा साहब, संझवा तक होइ जाए कुछ न कुछ जुगाड़। चला ठीक है, देखी। तो किधर चली? किधर का, कुछ केहू आवे यार, लिखावे कंप्लेन वम्प्लेन तो चली। कहाँ चलबे? चला बैठा रहा। दरोगा साहब, ओका कितनी पगरिये देत है? अरे यार, तोसे दुई पैसा ज्यादा देत बस। दरोगा साहब मार दी। भले मारा गया सारे तू। कब देखा ते मोबाइल चलावत है। ज्यादा हमसे पगार लेबा, सारे मोबाइल चलावत है। मार दे यार दरोगा साहब। भले मार दे, बैठा रह आराम से। तो कब भर देखत है मोबाइल चलावत है, लेकिन हम बर्दाश्त कर ले है, उ हवलदारवा ना बर्दाश्त कर पाए। हाँ। ओकर बॉडी सॉडी बनी है, धइ छोड़ दी तो ओकर। और सरदार, जुगाड़ पानी होए कुछ? अरे जुगाड़ पानी काहे ना होए यार? तो यार, कैसे न होए, कुछ दिखात तो ना यार, अरे भूखे मरे के पड़े। सुरतिया मार ली, खाई ली, तब चला जाए ना। हाँ, चला देखा का तो। हाँ। कोनो शिकार उकार हेरा। जान ले, संझा बेरी होत बा, हमहू तुहू के खर्चा पानी चाही। हाँ। ई बताओ, बंदूकियो उंदूकियो ली ना? हाँ, सब ली नहीं। गोली वोली बा? सब बा। तब ठीक है। वाह सरदार, एक शिकार देखात है अपने लायक। हाँ यार। सैया ड्राइवर चलावे ल रेल, छोड़ के जवानी में जइबो अकेल। अरे यार, पेशाब लगी है, कई ली रोक के। तब का करी, चला चली, लूट लेन जाए। चला। चला हो। चलो, चला। देखा, वो पेशाब करता, चला लूट पाट के भाग ले। बस, बस, चलो। संगक जुगाड़ हो जाए। चला, ई पेशाब करबा, जल्दी लूट के भाग ले। हाँ, चला। लड़का पीछे लेके भागा, हम आवत है। No, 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 no. अरे यार, हमार साइकिल ये का होइ गए? हमका का पता भाई, हम तो यहीं से खड़ा रहे, घूमत रहे, आए रहे। तू ही ले हो बे। चुप रहा यार, हम तो अकेले यही, हम काहे ले तार साइकिल? हमका पता है तू ही ले हो बे। अरे यार, चूत गया है का भाई? ना पाए, चला तू। चला भाई। चला पुलिस चौकी। काहे के हम चली भाई? चला हुआँ बतावा तईने। चुप रहा यार, हम तो तार कुछ चोराए ना, ना तबो पुलिस चौकी लिया चलता। साइकिल तू ही ना हमारा चोराया है। अरे यार, ऐसे कैसे मान लिया तू? चला हुआँ बताई तो का। चली देखी कौन दरोगा आया थाने में। हाँ चला देख ना, तू ही गोंडा ऐसे देखा ना, तू ही चोराया हुआ हमारा। अरे यार, हम गोंडा, हम गरीब मनई, हम गोंडा तोका देखात ही। गरीब तो गोंडा ही होते हैं। दरोगा साहब, वह देखो, दुइ जने आवत तो वहाँ जुगाड़ है कुछ। आवे दे। देखित कौन दरोगा दरोगी है। दरोगा साहब, दरोगा साहब। हाँ। हमारा रपट देता। दरोगा साहब, हमका इतना तेज डांटे ना भाई, हमरे पैजामा मुत्ती होइ जात। कहाँ यार, तू पैजामा पहने यहाँ? अरे पहने ना, लुंगी है। हाँ तो का करेगा? हमारा रपट द्या। रपट की रिपोर्ट? अरे उधर है, रिपोर्ट लिख द्या। का हेरान है? हमार साइकिल हेराइ गया। नाम बतावा अपन। कुणाल। दरोगा साहब, गरीब मनई के परेशान करता। कैसा भी ना? कहा था हमार साइकिल चोराया है। नहीं चोराए हैं? हाँ, नहीं चोराया, हम मूतत रहे, हम ये नहीं पीछे सब खड़ा इनका रहे। डायरेक्ट ला बंद कर दी। बंद कर दे फिर ना। का रिपोर्ट के लिखावा था तू? दरोगा साहब, हाँ? हमरे छोट छोट ना मेहरारू वहाँ, बड़ा बड़ा लड़कियाँ, के पाले पोसे उनका? अरे यही पाले ना। वो झगरू ललवा? और का? अच्छा। अरे मेहरारू लड़के ना, हाँ, पाल ले। लेकिन फांसी वाले सजा जिन दे दरोगा साहब। काहे के? अरे जिन दे बस। अरे तुम तगड़ा जुर्म करे यार। बैठो, उठ, हम बैठो, उठ। अरे, हमार साइकिल चोरी हो गया, हमको बैठा ही नहीं। तुमने एफआईआर लिखाया है कि ये रंगदारी करे आए बाटे? का कही दरोगा साहब? बैठे चौकीदार। देख ला चौकीदार, चोर तन खुदे लागत है। सही कहा था, तोका फांसी ना दी यार, कहा था। फांसी ना दे देते, हमका कतहूँ ले चलते, कोनो उठा पे दुकान उकान कोई रहा बस। दरोगा साहब, उन्हों चोरी करी है, दुकान पे आ जावा तो। सही कहा था यार, दाता हाथ छूट गया है ना चोरी में। हाथ कहाँ छूट है? हमार हथवा दूनो हमरे लगा बाटे। अरे चोरी में बतावत ही। दरोगा साहब, छोड़बे इल्जाम ना फिर चोरी। इल्जाम पिल्जाम जिन ठोका, गरीब आदमी जाए दा दरोगा साहब। इल्जाम पे ना, एफआईआर लिख उठी है। लिख उठी है, कैसे मिटे? अब कुछ दा जुगाड़ पानी तब मिटे और का। हो तो कितना कमाए लेते हैं? दरोगा साहब, हम काने में बतावत ही ना कि हम जौन है, इनके साइकिलिया हम ही चोराए हैं। अच्छा। हाँ, तो हम साइकिलिया चोराई, आधा ओमन पैसवा तुहूँ के देब, लेकिन कुछ लिखा लाखे ना, सभी रफू दफू के खत्म करा। चला। हाँ। ठीक, दरोगा साहब, तू हमका पगार कम देता, हम वो नहीं साथे जाते हैं। ठीक है, जा तू हमका हफ्ता दे बस। हाँ, ठीक है। कब दरोगा साहब, इन तो का बताए नहीं? अरे, इनसे घूस लेत रहे यार, भैया बताओ। चला, ठीक है। तो दरोगा साहब, हम जा सकित ना? नहीं, अबे जा ना। हाँ। कहो। बताओ। कुणाल। हाँ। अब जा तू घरे। अरे दरोगा साहब, हमार साइकिलिया, हम कितना जाई उतना दूर? अरे जा तो हम कैसो कही के हम इनसे बकरवावत है। हाँ भाई, हम तो बुलेटिया लेके भागिन जाबा। चोरे यहाँ का यार तू? नहीं दरोगा साहब, चोर तू जान के लड़के के ऊपर इल्जाम लगावत है, चोर तू ही ना है। नहीं दरोगा साहब, साइकिल मैं नहीं चुराया। अच्छा ठीक है। इनका कह दे हमको घोड़ा ये चला छोड़ दे। अरे कमजोर है, ये का तोका छोड़ दे? हम पैदल जाइए इतना दूर। और? अरे वो तो मोटा था, उनका कह छोड़ दे। अरे हम ड्यूटी पे हम ना जा पाऊंगा। चला ठीक है। जाना दरोगा साहब, हाँ। हम ही अकेला ही ना है, हमारे साथियो दो ठी हैं। अच्छा। हाँ, और उन्हें जुगाड़ करत हैं। ठीक है, जुगाड़ कैला से हमें लगे लइका आया। जुगाड़ संझा तक फिट हो जाए, आपो को हमहू के सबके पेमेंट हो जाए। चलो ठीक। हाँ, बस हथवा दे रहा बस हमार। ठीक, ठीक बा ना? ठीक है, जा फिर। हाँ, हम चलते ही। चलो। नहीं, ओन्नो लखत होई है, अब आए दो चार साइकिल ओन्नो और चोराए होई है। ठीक है। हाँ, जाते हैं। जा। दरोगा चोर हा तू। सही कहा था, चोर हा।